का बोलो? तू गइले नाहीं अबिन? कहाँ? तो कहते कि हमरे घर मा लेबर के कमी हो। अरे का करी, सलाह से नहीं मिलता ना, कौनो लेबरवा मिलत ना है सट्टिया में। डीएम ना गइले तो का? ससुर के नाती से ठंडी में लेबर का मिली है? लेबर के कम पैसा तो उन्होंने देवे ते आइए। लेबर का बढ़ा के पैसा दे तो उन्होंने। हाँ, हाँ, ये ससुर आएगा, अगर चाहे ते पहले बात सुन, पहले शांत रहो, पहले अपने मत जोतल कर, ठीक हो? ये 300 रुपया लेबर के दिए। लेबर के आज के रेट है 500 रुपया। ये 300 रुपया देके ऐसे सट्टी में काम लगी तोरे? अरे, तोरे घरे में काम लगी? हमार बतिया सुनबा पहले। सुना बात अपन। 570 देते ली तब्बो ना आए लोकल लेन। अबे चाहे झूठा यहाँ से थू। साले झूठ बोले तबे साले रोजी पे बैठल हुए, कम से कम इतना तो झूठ मत बोलल कर। रोजी पे कहाँ बोले, खटिया बैठल है। तो रोजी हमने के यही हो ने। ई कौन रोजी है? झूठ कहती, हम ना बोलती, अबे चल, चल, चल। जाए के, अबे सुन, सुन, अबे देख, अबे हम जाए 1 घंटा में सट्टी में से ना तोड़ने के लिए दो दो लेबर, वो कितने में पता बा? 450 रुपया में पकड़े लेके आई। का बा? दूसर शादी कर ले ले, हम उसे छोड़ के। वही तक मौसी भागल रहल, त कैसे दूसर शादी कर ले ले? दूसर शादी? अरे, एके बैठावा, बैठा के पहले बैठ, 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 का कहती? दे, हार्ट अटैक एकरे आजी, हार्ट अटैक। ए, एकरे हार्ट अटैक आजी, हार्ट अटैक। नहीं, नहीं, हार्ट अटैक ना आई। ले बच्ची, कहाँ बा? अरे, मौसी दूसरे शादी कर देले, चलो, मौसी, मौसा छोड़ देले, मौसा के। तोर मौसी दूसरे मौसा संगे बियाह कर लेलस? हाँ। ओ, तेरी माँ का घोड़ा ले जाए। का जमाना गलो भैया। ए, दानी कहाँ है? इनकी ओकर संगे की तो ये उहा कैले सब। उहा कर दिले सा। तोरे मौसी को पहले से बतावे के चाहत ना, सालन के मारन जात ओके। वे मारे पड़े, छोड़। अब का मरबा, अब तो ओकर मौसा अब तो होई गल, अब ओकर मौसा बनी गलन, दूसर का मौसा। तो ठीक है बच्ची, चल फायदा। एकर मौसा तो हमनो के मौसा ना। फायदा तोरे ही बा, दू ओरी से पैसा मिली। पहले हिताई लोग आवत रहन, एक ठे मौसा पैसा देता रहन, अब दू ठे देके जाइए। ना, एक ठे मौसा मतलब ना रही अब ना। अब एक ठे मौसा से मतलब ना रही। मौसा से मतलब रही। पहिलका वाला मौसा से ना मतलब रही। त? ए बच्ची, का कहत ला? का बतावा? मौसा, मौसी के पहले से चक्कर ना चलता ने उंजू? पता नहीं। ये तो यार लाल बतैले लाल कि मौसी हमार भाग गइली ने, पैसा लेके भाग गइली ने। तब उसमें ते काहे झूठा बोलता ले रे? भागल ना रे, लगता वही से तो भाग के शादी कर ले रे। ई साला झूठ बोलता, कहत साला पैसा लेके भाग गइली ने हमार। ये बदे झूठ बोलत लगे। एकरे साथ, एकरे बात के भरोसा ना बा, एकरे बात के भरोसा मत माने। ए, सुन। हाँ, मत माने, सट्टी में जाए, सट्टी में जाए, बढ़िया लेबर पकड़े लेके आए, ठीक हो? हाँ। चल, ठीक हो, तोरे मौसा का हम खास खबर लिखवा दे, चल भाग। हाँ, जाती। हाँ, चल। यहाँ, यहाँ, यहाँ। वो आई कुछ भी कहे, ओकरे बाती का भरोसा मत माने। साला एक नंबर के दोगला इंसान हो। अगले बेरी काले रल के एकर मौसी पैसा लेके भाग गइल रहे। हाँ, सर, आज का बात पलट लेलस? का बात पलट लेस? झूठ ना बोलत ह। झूठ बे, बे, 100 टका झूठ बोलत बे। का पता यो सकाला कि पैसा लेके भगलिन त एक दिन प्लानिंग बना ले ले, एक दिन बाद भाग जाए। ऐसे कब तक ले अच्छा पैसा वैसा ले। नहीं, नहीं, ई पट्ठा ने बहुत स्मार्ट है सरवा। का बे गोल गोल था? सही बात है, सही बात है। देखा। कौन सी सही बात है? हग्गे गला लेका हग के आ गइले? हाँ, पेटवा में गुजर रहल है, उहा बतिया। हाथ धोले हुए? हाँ। गाड़ देखे, ऐसन करा, हमार बात सुना। देख ले के सुंघाऊ देती। मारा। ए, ए, शांति, शांति, शांति। ए, शांत रहो, शांत रहो। ए, का बोल, का बोल, बोल। फलानवा के फोन करके पता करा। का? एकरे बात के ना विश्वास, फलानवा के फोन कर। सही बात है। फोन करा एकरे मम्मी के। मम्मी के नहीं, फलानवा के। रुक, फोन करके हम बोलत ला, 1 मिनट का तो नहीं देख। स्पीकर कर दिला, ताकि हमरे बात का भरोसा तुरंत करे। ठीक हो? हेलो, करे का तोरुआ रे? एकर मौसी भाग गइले ने, सुने में आया कि दूसर का बियाह कर लेली ने, दू दू एकरे मौसा हो गइले ने। सही बात हो। देखला, हम कहली ना, हम विश्वास ना मानत हला। अबे भाई यार, ये कैसे हो गइले यार? अबे एकरे पहिलका मौसा के कम से कम मुँहवा ते देख ले होतिन। मानत है अगर पहिलका मौसा करिया रहले ने। पर दिल के बहुत अच्छा रहला ना। दिल के अच्छा रहे, उनकर मशीन एक नंबर के रहले। 12 बजे राती में एकदम एक नंबर के चले धक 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 धक। नहीं, नहीं, नहीं। ई ना बोला कि मैं, एक मम्मी जान जी है। चल ठीक है भाई, रख तू। ऐसा ना हो कि देख बेटा, हमसे बतला ने, तोर मौसी जौन रहली ने, हाँ। तोरे पहिलका मौसा के छोड़ले के कारण हो। हाँ। 12 बजे रात के बाद उनकर मशीन ना चलत रहले। समझे तू ने? गरल मशीन। अच्छा, त ए बेटा, जौन फेंकला? आ? गरम हवा जौन फेंकला? जौन गरम हवा फेंकेला, धक धक ले ने। अच्छा, नया ले, नहीं, नहीं, नया नहीं। हाँ, नया मशीन आ गेलो, तो जाके दूसर का मौसा संगे तोरे बियाह करे लेने। ना, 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 ना। अब देख भाई, तू रोवे मत, ठीक हो? पहले के मौसी से कह दा, अब छोड़ा ज्यादा। अब नया माल आइलेन तब का बल? अब पहले का माल के छोड़ा, दूसर का माल आल बढ़िया ले, ताजा ताजा आल ले। लड़का लड़की भयल लन कि नहीं? नहीं। लड़का यही ते हो? ठीक है, जा। यही ते बा, तेरा लड़का? गलत बात है, तो लोगन। सही बात का बा? सही बात है कि ना? कि माँ की साला फोन आवत आवत ने। बैठ साले। वो कम मौसा मौसी को। विधायक जी के फोन करता ना, कहते हैं कि आ जाए तनी लेबर ओबर चाहत हो। अच्छा। अबे ठेकेदारी लेने, तो बहुत जाई हम पुराना। सोच के लेके आई। हाँ? जाई सटिया में एक बार और देख ली, का पता मिल जा कौन भटकल फटकल। तो साइकिल ले ले जो। साइकिल ले ले जो। बुलेटवा ले ले जाए, हमारा बुलेटवा। तेल भरवा दिए। चल, चल। तेल तू भरवा ले। अबे हमरे मालिक से जाके मिले भाई। चला ठीक है। ठीक हो? ठंडी के समय से माल से मिलल कर, बढ़िया काम आई, ठीक हो? रजाई वजाई मिलत ना, वही से काम चलावल कर। बतावा का बा? देख भाई, तोर मौसी गल हइन। हाँ। दूसर का मौसा के संगे। हाँ। ठीक हो, तो पहले का मौसा छूट गल उमन। हाँ। ठीक हो, छूट गल उमन। हम मानत ला बहुत गलत बात बा, हाँ। लेकिन का करबे, मजबूरी के नाम महात्मा गांधी बा। अब तो धीरे से निकल ले, चल भाग सारे, भाग सारे, भाग। सारे कहीं का लुल्लुआ। मौसा भाग गइलन।